जब से मेहरारू मरी हमार, जब से सासत है हमरे बाप पूत का है, लड़िका अगर ना हुआ तो खाना ना मिला। बाप, जर गएन बप्पा बहुत तेज, हम रोटी आज से ना बनाए पाइब। कैसे जर गयो? वही में रोटी हम तवा में छुआए लिहन। अरे तो के कहा रहा तो तवा में छुआए भाई? फूंक दो हल्का सा। रुका रहा, पर दवाई ले आई थे ना। दवाइया लाओ, हम कान मारा जात, हमार दवाइया हुआ जौन कहीं। अरे अब्बे मोलहम ले आई भैया। मोलहम हम गाने में खोसब। लगाए लिहो। हाँ। जौन कही था कनाए करत था हुआ। अब नहीं वो कोलगेट ना है, लगाए लिहो। अब वो का सब कहुआ ना, बस गुस्सा लागत है बप्पा, हाँ, और कुछ ना है। तब का करी बताओ? अब का बताई दी हम झाड़ भरे खान, अब कुछ कहा तो ना ठिकात। ना हो, तू ही ले आओ मेहरारू। हम ले आई? हाँ। अब वही हमार उमर तो मना तो हमरो कहा रहा कि ले आई। हाँ। हाँ, अब ही तोर सदियो ना हुई। तब के अबही के मुँह में मोती हमरे। और ले आई, तो खाना पानी बनावे का आराम हो जात। तब वह तो। हाँ? हाँ। हाँ, तो जैसे तू अम्मा कहे उन्हें लई बैठो। अब हमें कुल बनाए खवाए के दी हूँ है। बनाई खवाई और तोहार कपड़ा लत्ता करी, कुल करी उ। हाँ, दियो हम करी। फिट मेहरारू अंजाद हैं एक ठो। तब टाइम टाइम से दिया करी है, तो हमें कोनो दिक्कत ना। हाँ, टाइम टाइम से दी भैया। हाँ। हम बताए ना जब कि एक ठो लड़का है हमरे, होके सेवा पानी की हो। बस, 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 हाँ। बस। तब ले आई। तब जाओ देखो। अब हम कब पहले से हमार मना कहा रहा। अच्छा। यह सोच रहे हैं कि अब जैसे जवान लड़का होइ गए, ओकरे सामने हम कैसे मेहरारू लाई भाई? ना, ना, लिहा, हमें कोनो इतराज ना है। हाँ, हाँ। तब जान लो गोबरे फिट है। तब जाओ लेके आओ। तो हमें संझा से खाना ना बनावे पड़ी। ना बनावे पड़ी। हाँ। हाँ, लड़के के हमरे हाथ जर के मने हम देख पाइब हो। तब वो है तो। ठीक है, हम जाए थे ना। जाओ, जाओ। हाँ। और खूब फिट माल लेके आओ, टन चाहिए। तो इतना टाइम हो गया, पप्पा देखाई ना परे, कहाँ रह गए? खाना पानी कब बनी गए रहे, मेहरारू लावे। आओ, यह हमार घरा हुआ है। ये हुआ? हाँ, आओ। अब का हुई, तो बहुत लेट होत है, जाई कौनो व्यवस्था वहीं करी। भैया गोबरे। ओ, अम्मा हो पप्पा। हाँ। अम्मा हो, बैठा हो, आओ। अरे, अरे। ऐसे बैठो, ऐसे। अरे, तू तो बिल्कुल लौलियान हाओ। गोबरे देख ले फिट ही। देखे गोड़ा ओड़ा कुल। अरे गोड़वा का देखबो फिट है, उंगरी उंगरी है। हाँ, नीक तो लागत है। हाँ। हाँ, कौनो कमी ना बप्पा। अब पहले, हाँ? के हुई? ई लड़कवा हुआ हमार। तुसे पहले बता रहन कि एक लड़का है हमरे पास, होके सेवा पानी करे परी तुम्हें। अच्छा। हाँ। अभी मेहररुआ जब मरी रहा, हाँ। यह पैदा भय रहा तब मैं मरी रहा। अच्छा, हाँ। अच्छा। तब से हम पाल पोस के हद तक कैलायन। हाँ, बड़ा तो हो ही गए। हाँ, अब है कहे तू खाना पानी देखभाल अपने लड़का घर जानिउ। हाँ, हाँ, वो तो करबे। हाँ। पूछो हम नीक लागी थे। गोबरा जैसे फिट है लड़का हमार। हाँ, ठीक बा। हाँ। बस तब कौनो दिक्कत ना है बप्पा। तो मने ठीक है बे, ठीक से तुम्हें कौन दिक्कत है? जैसे तू लड़का हुआ। जैसे हम सोचा रहे ठीक लागे, तब जैसे ठीक लागे तब तो मोहाई है हमें। हाँ, मोहाई भाई संस्कारी औरत ही वो। दूसरे में ना करे ना, मजा हाँ। नहीं, नहीं, हम में नहीं, हम वहाँ पे। नहीं तो बहुत जन के रहा थे, जब मारत वारत ही। नहीं, मरिया तो हमसे बतायो ना। हाँ। हम मने मरा जाए थे कहूँ। हाँ, तो कि चला जाओ कहूँ देश परदेश। ना, ना, तू कहाँ भाई? हाँ। ठीक है, तब जाओ, जौन है, बताए दियो कुल सर सामान, खाना वाना बनाए लिए। ठीक, ठीक। हाँ। गैसवा लेकिन खत्म है। तो गैसवा खत्म है तो चूल्हा पहले बनाए लिए। हम बनाए ले चूल्हा पे, चलो। हाँ, बताए जाओ। संस्कारी अम्मा लेकर। हाँ, जाओ, आपन बताए दियो कुल धरना उठौना कहाँ का धरा है। अम्मा तब जान गए कुल ना? हाँ, कुल जानी के। और या ऐसे देखो, वह हुआ गैस है, यह दे। अच्छा, अच्छा। यह दे देखो, गैस और चूल्हा दोनों ही धरा है। हाँ। अबे तो खत्म है, तब है ना बताइबे करन। हाँ, बप्पा तोरे कहीं का भरवा दिया हाँ, ना। तब ई कहीं ना 2 दिन में भर जाए और चूल्हा बताई, जहाँ खनवा वही बनावे खतु है। हाँ। हाँ। यह दे देखो, यह चूल्हा है। अब वैसे लकड़ी उकड़ी कुल है, बढ़िया से ही बनाए लो, कोनो दिक्कत ना हो। लकड़ी उकड़ी हमें बताओ, जंगल में आके हाँ, हाँ, ठीक बा, जंगल तो बगलिए बा। याद है, यही पहले यहाँ रहा, यही पीस के ही बनाए ले रहे तुरंत। हाँ, हाँ, पहले के जमाना में होत रहा, अब तो सब चक्की से पिसवाए लिया अब तो तहार मन कहे तो पीस लिहू, कहियो, कहियो अगर। अरे ठीक बा, जब जहिया ना रही होती, पीस लिया तब जाए। जाए था, वहीं रही था पप्पा के हाँ, ठीक बा, जाओ बैठो, हम खाना बनाए हाँ, हो जाए तब जल्दी बुलाओ, भूख हाँ, ठीक है। का करत हो पप्पा? बैठा रहन भैया कि खाना हो जाए, देखो और खाए ली तब जाई कहूँ। अम्मा को कुल बताएन है। अच्छा। लेकिन गैसवा कहा थे, कह जो जल्दी भरवाए दिए। अब गैसवा जाए थे कहूँ काम धंधा करबे। हाँ। और पैसा कमाए लाई, बस गैस भराए दी और साग और सब्जी तो लागी मेर मेर के रोज। तब अब तो लवही पर ये हाँ? बस रहा रहा अपने सब नून रोटी खाए चला चाहे जौन खाए ले रहे हैं, चटनी पीस ले रहे हो तो खाए ले रहे हैं। तब अब कहाँ हो पाई? अब वो मेहरारू ही। दाल लावे के परी, सब्जी रकम रकम के लावे के परी। नहीं, वो तो ना लाइहैं, वो तो बेइज्जत करिहैं। बेइज्जत करिहैं? गाँव गाँव जाए, घर घर। कि भाई, तोहरे कुछ ना रहा तो हमें का करे लाए? तब? हाँ, जुग जमाना ठीक ना है गोबरे। हाँ, वह तो। हाँ, तो का बनाव रही हो? अब वह बनाव रही दाल चावल। अच्छा, अच्छा, ठीक है। कह दे, चलो खनवा खाए लो, बनाए देहन। होई गए? हाँ, होई गए। अच्छा, अच्छा। जल्दी बप्पा, हमारा तो गाड़ फाट जा रहा होत होत यार। अरे, असल बात नवा उमर है गोबरे, हाँ। और समझदार ही, पट दे चूल्हा में लकड़ी पेलिस होई, बारिस होई तैयार। होई गए, तब और का? लकड़िया से जल्दी होई जात है। हाँ, वो गैसवा रहत है, ऐसे घटाओ बढ़ाओ मजे मजे जलत है। चलो, दो कौर खाई ली, चलो। और हम जाई, हमें देर होत है। चलो, ठीक। गोबरे, खावा भी आ गए भैया। अब जौन है, एक हफ्ते के लिए हम जाइत है। कहाँ? कहाँ? हाँ। मने 10 रुपया ना कमाब तो कहाँ से नोन तेल लाइब? एक हफ्ते के लिए कहूँ? हाँ। काम मिला है कहूँ? काम मिला है। हाँ। एक हफ्ता में फाइनल हो जाई। हाँ। एक हफ्ता बाद आइत है। और पैसा जौन है वही बैग मा धरा है। अच्छा, अच्छा, हाँ। और तू साग सब्जी, हरदी, मिर्चा जौन घटी खंगी और ले आयो। और तोहार अम्मा बनइहैं, तू आराम से खायो। बस, बस, और का, कौन टेंशन? और इकट्ठे लेटा रहे हो ना चौंके उके रात बिरात। ना, ना, हम अम्मा के लगे लेटा। हाँ। हाँ। कौनो बात के अगर कौनो बात परी, तब आई तो बतायो हम। अरे ठीक है, कि कैस ही, कैस नाई ही, जाओ, जाओ। खाना पानी दियत ही कि नाई दियत ही। दिहे, दिहे, कुल दिहे। हाँ, जाई थे तब। जबरदस्ती हम ले लेब, तू जाओ। हाँ। अरे राम, यही में गत होइ गए। खेत गोड़त गोड़त बप्पा चला गए, रहत रहे तो उतना आराम रह रहा। भूख लाग गए, जाई खाना वाना खाई कुछ हल्का फुल्का। फोन कइके बलाए ले बप्पा, कहिया छोड़ के गए हम अकेला, हियाँ के करे इतना काम? ए अम्मा। का मामा महान है हो? खाना निकाल दी। दहिजरू पूत, तोहरे बाप के कर्जा खाए हैं का, जौन को तीन टाइम बनाए बनाए पिलाई बाय? माने भाई बप्पा का हुआ इतना दिन जैसे कहते सवाल शुरू कर दियो कौन? भाग जा, अब मरबे करा हरामी के दलिद्दर। आए है भिखमंगा खतन। मैं इतना का कह रहे? बना के खाई लो जाए कहिया, हम ना जब बना के दिए गए, समझो? तब इतना का कर कहा रहे हो कि हम एको ना, हम नौकर होई रे हरामी तो, नौकर होई हम, हाँ? भाग, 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 तेरा पुत, भाग। दे दियो ये। निकल, निकल, काम ना करे, बिना खइहे आई कहिया, हर म्यूर पुतऊ। ये जनतन तो हम हरामजादों का जतन लइबे ना करते, भैंसियों का हुआ। पियल पियल भर भर थरिया पगुरा तीन माँ बप्पा होते तो ये मेरा मार करम हुआ। जाए थे चक्कर और कही थे, अगर ना कहिए तो हम भाग भाग जाब घर छोड़ के। उन्हों के ना पता, पता ना कहाँ रह गए बप्पा। ए अम्मा। का मम्मा करे आई गयो तू फिर? हाँ? दे दो खनवाई। खनवा तुहे पैदा करे रहन हरमियऊ, तुहे पैदा करे रहन, जहिया पैदा करे वही दिन देखे कौन मेरे लड़का के रखे जात है। हरामी। तुम्हारा पैदा ना करे हो तो कान माले वो हमारे तरह हुआ तुम। दहिजरू के पूत, तू हमसे जवान लड़ाइबो, तू हमसे दहिजरू के पुतऊ नहीं के? इतना बड़ा तू होइगा है? दे दो, ये तो थोड़ा भूख। फिर कही हरामी के, भाग से, भाग, भाग, कालियो पूत, दहिजरू पूत, भाग से दलिद्दर गू खाना। अगर आज के बाद इसे दिखाई पड़ रहे तो मारी ढार तू दहिजरू पुतऊ नहीं के, हरामी। खाना ली है। पटक के मारा, ना कह दो कि पूरा पूरा वोट अबकी हमें दे दे प्रधानी नकचान है बस। हाँ, अरे उनके ना, उनके तो हम गड़िया फोर्स के निकाल ले वोटवा, यहो बताइ दीत है। के रोवत है बगलिया तोरे रे? प्रधान जी, हम रोइत है। हम तो जानी अम्मा के। अच्छा रखो, बाद में बात करब। नमस्ते। 63। 63 ना, नमस्ते करेन है। हम तो जानी कहा था नौ सते कितना हुआ था, तो हम 63 हुआ थे, हम ई ना सोचो कि अनपढ़ प्रधान है, हम अंगूठा छाप ना है बाबू। रोत काहे हो? प्रधान जी, हम शायद बहुत लाचार हैं। अरे तुहे कौन लाचार यार, तो तोरे धन दौलत है, तहार बाप है, तोहरे खर्चो कौनो ना है, पैसा कौड़ी कौनो टेंशन है ना है, तो काहे रोवत बाबू? भाई तो कुल गड़िया मार के बप्पा एक ठो मेहरारू लेके आए, हम ही कहन रहा। कब लाए हो? कालिया कहाँ मेहरारू पाई गए भैया? अब प्रधान जी काली वाली ना कहूँगा, गुस्सा लागत हमरे। उन्हें ये बुढ़ौता जोम लवही नहीं चाहिए भाई मेहरारू। तब हमार गांड फाटे जा रहा है, खाना बनावत बनावत तो हमारो भाई शादी करे रहे, उमर ना रहा, तब का करी? जैसे मान ली ले ना आए तो का भाई दिक्कत, उससे कौन दिक्कत है भाई? तब भाई तो पूरा दिक्कत या भाई, जैसे लेके आए दूसरे रोज चला गए कामे पे खत्ता खरती। अच्छा। अब अम्मा अम्मा पियले थिन, रोज मारे थिन भैया, अब का करी बताओ? ये तो बहुत गलत करत हैं यार तोहरे साथे, मेरे के नाई करे के चाहे, उन्हें सार का सोचे के चाही कि एक ठो लड़का जवान है, लइबे सौतेला रहबो तो सौतेली महतारी नाई कामे आवत है भैया। अब हम सोचन रहा कि ठीक रही है, अब यहाँ अम्मा मारे थिन रोज, खनवे ना आए 2 दिन से, अब इतना भूख लागे प्रधान जी बहुत। खाए ना हो भाई? कहाँ खाए हैं, 2 दिन होइ गए। अरे तो कौन मेर मक्कार मेहरारू ही हो, छिनार ही का? अब पता ना प्रधान जी, अब हम ना जानित। तू आओ हमरे साथे चलो, और उन्हें और ऊ का हम देख ले, बैठो तू, और चलो हमरे घरे। हाँ। तू काम करो थोड़ा बहुत जौन तुहसे होइ सके। हाँ। और ना तो यार चुनाव आवत है, वोट मांगो हमरे साथे। और खाओ पियो बल भर यार, हमरे यहाँ रोज मुर्गा मछरी बकरा बनत है यार, काहे तू टेंशन लेत हो हमरे रहत में यार? तब प्रधान जी गल गए ना, मोटाई जात थोड़ा। अरे मोटाई जाबो, बिलान दास प्रधान जहाँ, बस सिर्फ तनी भर वो हाथ मुँह ना जाए चाहे नीचे बस। ना, ना, छोड़ देबे हम ना। ठीक, ठीक, चल। हाँ, चल। कहाँ गइस रे? या देखो पल्ला उल्ला दई के पता नहीं कहाँ ही। कब आयो है? अब आए हैं, तू बहरिया का कर रही भाई? ना, बाहर में गैस वैस पोछा देत रहे। अच्छा, अच्छा। कहाँ गवा लड़कवा, ना देखात है गोबरा? वो अबे लिए खाना वाना खाए कहिया कहूँ गए हैं, हमें लागत है मामा यहाँ गए हैं जानो। अच्छा, तब कैसे गवा मामा के यहाँ भाई? वो साइकिलिया जो ना कहिस अम्मा हम जाबे, हम कहेन चला जाओ घूम आओ। अच्छा, अच्छा। तो कौनो तकलीफ तो नाहीं परा रहा? ना, कौनो तकलीफ नाहीं। सब्जी उब्जी लावा रहा ना? सब्जी उब्जी लेके आवत रहे। अच्छा, अच्छा। हाँ। और दाल वाल है? कुल बाटे बनाए, चलो खाए लेते हो ना। अच्छा, तब खाए तो है ही है। तब और का? हम कहेन एक हफ्ता कैली रगड़ के, और चाप के एक हफ्ता काम किहन, 5-6 हजार रुपया ले आए। तब तो सही बात है, अब तो खर्चा चली गैस भराए दिया, और कुल जौन हरदी मिर्चा चाहे जौन ले अइबे। तब वो तो तब का बनाए? दाल चावल रोटी सब्जी बनाए हैं, चलो खाए लियो। चलो, हाँ, आओ चली खाए ली। खाना बहुत फिट बनाए रहे हो भाई। अरे, तुम ठीक नहीं बनइबे। अरे, एक नंबर खाना बना रहा, कहाँ सीखे रहा बनावे? वो अम्मा हमार सिखाए रही। अच्छा, अच्छा। हाँ, वैसे मसाला वसाला बहुत टाइट पीसे रही हो। तब वो तो पीसबे करब। तब जैसे आराम कैली। के का? तू ही कुछ दिक्कत ना है, हमें कौन दिक्कत होई भाई? अच्छा। नारी में दम है, चाप के काम किहन, हाँ। पैसा कमा लिहन, चलाएन, चार छरुअर रहा। नहीं, नहीं, सही है। अब अगर मेहरारू न हो तब ना आए आइत हम। तब कहाँ आई? पैसा भेजा करित, हमार गोबरा हियाँ खात पियत मौज करत। हाँ। तब जैसे कहत हन कि उ खेतवा हमरे नमवा काहे ना देते हो, अब कहाँ जाब, हम यहीं रहबे ना। अरे खेतवा करिया जा, तू जइहा कहाँ जइहा, तोहरे नामे कह दी, मने कुल तोहरे हुए, हम्मे का करे के भाई? हाँ, तो खेती बाड़ी रुपया पैसा हम का करब? तो वह कहाँ, हाँ। चलते हो, कह देते हो नमवा हमरे। अच्छा। तब चलो कह दी। हाँ। हाँ, चलो पूरा जौन 12 बीघा है तोहरे नाव लिख दी। तब और और 1.25 लाख रुपया खाता में बैलेंस है, तोहरे नाव ट्रांसफर कर दी। तब और खाता खोलाई के, अब ना ज्वाइंट हो जावा जाए। ना, ज्वाइंट वाइंट का करे, हमरे नमवा कह दो, कौन भर उ है। यहो बात सही है। तब और कौनो खर्च लागी तो निकाल ले। और तू तो कमाए चला जाते हो, हम घरे रहो अपन। हाँ, हाँ, सही बात कही। कौनो फिट ना है। अब मेहरारू मरद में कौन फर्क है भाई? तब वो है ना। चाहे तोहरे नामे रहा, चाहे हमरे नामे रहा। हाँ, ठीक है। चलो तब ना हुए ना। हाँ। अब खाए पिए है ना, सोमवार दिनो है, चली लिखी आई बिचो दी। हाँ, चलो। हाँ, आओ तो। हेलो, खाए लियो। तुहू जीव का सांसत हो, ना बाहो ना बियाहो, खाली बवाले घर ही हो। और का बताई? ई के का बहु आवत हो? जयराम प्रधान। जयराम। यह भैंसिया हुए भैया। हाँ। वो लड़कवा रहा तो खवा पिया दिया रहा। हाँ। वो चला गया असल बात मामा के यहाँ। अच्छा। जब तक हो जाओ। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। तो अब जैसे दुल्हन हमरे ही वही नवा लाइन है ना? हाँ, हाँ। तो वो वही नवा उम्र के ही। हाँ। तो हम नाई कही थे कि जौन है, जाओ तू कह डाया, उन्हें लुखा परेशान करें। हरामी साले कुत्ता कमीना, मौजब हमरे तोहरे साथ सार कलंक हो सार तू। ई का प्रधान? ई का? टेढ़ ना बोलो भाई। टेढ़ ना बोली, काहे ना बोली? सार ये बुढ़ौती जो पर मेहरारू लइके तू आयो। हाँ। हाँ। अब ओका लइके आयो, जैसे तू 4 दिन का कहती गयो, तोहरे लड़का कहिया मार के, पीट के खाना नाई दीस, उ रोत रोत हमरे घरे गवा, हमरे घरे है आज 4 दिन से। अरे भैया, दुल्हन हमरे कहा थी कि उ ननियौरिया गए है। ननियौरिया गवा है? हाँ। फोन लगाई, बात करबो? लियो। हेलो। हाँ गोबरे। अच्छा मुर्गा खात हो? या तोरे बाप हरामी कालिया हले बतवा लियो। लियो तो पूछो। हेलो भैया गोबरे, कहाँ हो तू? प्रधान किहाँ? अम्मा तोर कहा रही कि जौन है मामा किहाँ गए है। पूछो, पूछो, कितना मारी नहीं खनो, 4 दिन खनो, 3 दिन नहीं दी ना। मारी नहीं तै का? अच्छा, ठीक है, अब हम बताई थे उन्हें, रुक जाओ। तो भाग जाओ भैया घर अपने। ना आई अब वो। हाँ? का करे लाड़ पकड़ के तोरे हियाँ ना अइबो? मुँह रहा था। अरे चलाओ अपने घरे, हमारे घरे नहीं जा। भगाई देबो तब जाई आई उ कहीं से। हाँ। हाँ, वो कहा थुलुक्की के रखबो तो ना आई। अच्छा ठीक है, मैं आई थे तोरे लगा ना, इन्हें पहले हम बताई तब रुका रहो। देखे, सुनो, हरामी साले कुकुर, कौन में तेरे रे? अरे अब प्रधान का बताई दुआस। अबहीं उमरिया है, जियरा नाई माना। अब लड़िकौ हमरे कहिस कि बप्पा ले आओ, बनाए खाओ, तो एक काम करो, लड़का कौने बेस प आई? हाँ। खेत ओकरे नाव कइ दियो, काल का वो 90 ले लिए ना, उनके लड़के हो जाए, ओकर ना पावे तब, तू मर जाओ तब। अरे प्रधान, अब ना कहा, वो कुल बहुत एको पछताने नाई वरात है दोस्त। वो का पछताए खाओ, चलो काल का काल पैसा हम लगा दी थो, के लड़के के नाव खेत कइ दियो। अरे लड़के के नाव काव कइ दी, ओका लाइन नौकी मेहररुआ फुसलाई लिखाए लिहिस, भैया परो खेतवा हमार। तब तू सार मरो हरामी कुत्ता, तब तू का लौड़े मिलाए दियो कुल। खेतवा लिखाए लिहिस पूरा। हाँ। और 1.25 लाख रुपया खेतवा में रहा, वहो ट्रांसफर कराए लिहिस अपने नाम। कटोरा स्टील के ले ले, जाओ भीख मारो, गांड मराओ साले हरामी। मेहररुआ हमार रही ना हमरे लगा। लौड़ा रही। करब चाप के हम। अब हमरे गोबरा का चलो भैया। अरे वो हमारा ही, वो भाग जाई, कौनो पता नहीं कि चली गए हुए कि हुए घरा। नहीं, नहीं। वो तो अब भगवान है जी। हम देखे थे जाए के। ये बताओ हमें तो, का भा? खेत तो लिखा लिहो हमार। हाँ। पैसा जौन नहा ट्रांसफर कराए लिहो, और हमार लड़कवा कहाँ गवा है, का बताओ? मामा हियाँ गा है। कौने मामा के यहाँ गवा है? अरे हमरे भैया हियाँ गा है, और कहाँ? तोहरे भैया हियाँ गवा है कि तू बहुत हरामिन मेहरारू ठहरी, एक बात जाने रहो। तमीज से बोलो पहली बात। तमीज से बोली? गुलाम नहीं होई तोहार। गुलाम ना हुआ? हाँ। खेतवा ले लिहू तब गुलाम, अब अकड़त हो? हाँ, तो ले तो लेबे करेन। तब लड़को के हमरे काहे ते मार के भगाई दे रे? काहे के ना भगाई? खाना काहे ना दिया? संझा सुबेरे दोपहर अम्मा, अम्मा, खाना, खाना करे रहत रहे ना, हम तब अम्मा आई ही है, का करे आई अम्मा? हमें जौन काम रहा, ओका हम कइ लिहन। कवन काम कती आए रहे? हम खेतवा घरा लिखवावे खातिर आए, लिखवाए लिहन। और का हम बचाए? खेतवा घरा लिखवावे रहा? तब और का करे खातिर आए रहा? बस अब तोहार काम निपट गए। हमार काम खतम। अब तो लोग चाहे जियो, चाहे मरो, चाहे जौन कहे तौन करो, हम ओसे मतलब नाई है। हाँ। हाँ। चलो अब तुहे वैसी बताई जा, अब जवन हूँचा मारब ना, अब वो हुराई हुरब ना, कि अघाई जाबो तू। देख ले। हाँ। ए जान, कमवा होई गए। हाँ, ए, हाथ छोड़, छोड़। ई के हुए हो? ये हमार मेहरारू हुए। साले, ए, छोड़, छोड़ पहले। एक फेर में तो लूट जाबो। हाँ। मारब ना। ये बता, सारे 12 बीघा खेत तो का हम लिख देना अपन मेहरारू समझ के, तोर के मेहरारू है रे? हमार पहले चिल्लाओ ना तू। तो ऐसा चूतिया, हाँ। 70 जने आए ऐसे और 70 जने गए। इतना खेत लिखवाई लिया। हाँ, 500 बीघा खेत है, ठीक है? तो ऐसा कहिया फूकब और बढ़ जाबो और तो तोहरे लोग का यह कारोबार है? तो कारोबार नहीं, धंधा है। हमरे ही एक प्रधान इतना हरामी है ना, जा। कि गड़िया में बांस पेल दी। ए। और बसवा पेल के मुँहा दे निकारी। एक बात जाने रहे हो? प्रधान और पुलिस प्रशासन का ऐसन गड्डी मारी थे ना, हाँ। कि मुड़वा फूट जाते, फिर बोलते ही ना है वो। नाई तो हम ले तो नाई जाए। ए, मेहरारू, छोड़। तू अबे 5 मिनट के अंदर माथुर हो जाबो। कैसे 5 मिनट के अंदर? पुलिस पहुँच हमार बहुत दूर तक है, तू नाई जानत हो भाई, ठीक है? अब चल, ए चल। चलो। छोड़। ठीक है, हमार खेत दे के तब जाओ। कहाँ दे के जाए? खेतवा। जाओ तो भीख मांगो, तो ऐसे बहुत मेहररुआसन हो तो पायो तो आओ, मजा और क्या चाहिए? हरामी कहबे? हाथ तो उठाओ ना। हाथ तो उठाओ ना, काहे ना उठाई हाथ? कैसे मारिस रे? मार, और मारे का? काली हवा कहिया। हमार खेत चल, हमरे नाव का। काहे दे? अब्बे। काहे लिखे रे हमरे नाव? तोहर मुँह देख के लिखे ना। हाँ, तो देख हम। अब जात हो, अब का देखी? हाँ, तो ना देखो। चलो। चलो, पंचायत लेके आए थे अपने एक प्रधान बुलाए के। मुँह में ना मुता दिहन दूनो जन के तो कहो। अरे सही भाई हो। ना प्रधान जी, पता ना का होई गए। अरे तो देख यार, ना को मिस्त्री उस्त्री बुलाई भाई। देखो करो फोनवा। साला इहो कबाड़ लैली फार्चूनर। हेलो, अरे भैया, हमारे ये किलकटवा के किनरवा गमवा के खराब हो गए गड़िया, होते में देख लो मिस्त्री तो। पता ना का रे लैले भैया फार्चूनर, अब चुनाव के टाइम में लेबे ना तो असल में जनता रिसियाई। हाँ, ठीक है, ठीक है, आओ। हार जाबो, कहूँ ले लेबो तो। तब यही पाए तो ना ली थे, नहीं तो। तब पता ना लागत का, पता ना का होई। अरे भैया प्रधान गोबरा, का हाल है बच्चा? खुश रहो। अरे सुन लो प्रधान, तोहरे घर आ जात रहन बाबू। का? हम कि चलिए अपने गोबरा भेटाई ली, भेटाई गो रस्तों में यहाँ। तोरे साथे ना जाब हम। आय? नहीं बच्चा, चला चलो, हम तोहरे बिना ना रह पइबे। का करे जाए, जब तू खेत बारी लिख दियो, बता। अरे प्रधान, अब उ कुल ना कहो भैया। कहाँ जाए, जब घर खेतवा लिख यह मन कहा था हमार कि जाई कहूँ नदी नारम कूद के जान दे दिया। हाँ, जाओ दे दियो। हाँ। जाओ दे दियो। तू अरे कैसे कच्चे परान निकाल दिया अपन? कच्चे परान। हाँ। तो तू घरा ले जाके का करबो जो तू कुल अरे प्रधान, पूरा बतिया पूछ लियो हमसे। बताओ। खेतवा गए नौकी मेहररुआ के लिखियान गोबरे जौन लाए ना। हाँ। और खेतवा लिखे के बाद में रुपया ट्रांसफर कर दिहान। और ओकरे बाद में वो मर्दक अपने बलाई के गए। हाँ, तब गए तो ठीक तब की। का हम लाट पकड़ जाई प्रधान का करे जाबो, तू कुछ रहा। तब? और हमरे यहाँ गुलामी करो, रहो, अपन खाओ पियो। तो एक काम खतियान है प्रधान ना, हाँ। कि जैसे अब हमरे हाथे कुछ रह नाई गए, हाँ। अब की तो हम जाई दुनिया भीख मांगी खाई, हाँ। तो ऐसे नीक हम हो बापू दोनों तोहार गुलामी करी। अब हमहू का दुई कौर खाना दे जा के हो। ये गुलाम ठीक है, ज्यादा जैसे वो है ना, सिटिए ना है भाई, रहे। नहीं प्रधान, राखो, गाड़ी घोड़ा पोछा कर बाबू। गाड़ी घोड़ा नहीं, एक काम बाकी है, वो कौन, वाले के। कौन? वो छोटका लड़का हमार रोशन जा सुबेरे हग्गा तो ओकर गाँड़ धोवावे पड़ी। अब गड़िया धोवाई? हाँ। हाँ, तोरे मेहरारू गोड़ा हाथ दबाई। मेहरारू पहिया ना जा, मुँह मार और तोरे। जब करे थे तब हुआ। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है भैया, तू जौन कहबो जौन करब, हमें खाली दुई कौर खाना मिले। धोइबो। हाँ। हग मारी तो उसे काच काच के बहाइबो। कहाँ बहाइबो? घूरे पर? हाँ, घूरे पर। लेटरिन साफ करबो। हाँ। इहे कुल तहार काम रही, नाली साफ करबो, इहे कुल करे के पड़ी। अब जवन तू कहबो जौन करब प्रधान। हाँ। हाँ। तो चलो बस गाड़ी खाली हमें राख लियो गाड़ी पे। चलो। तब खोलो ई ढक्कनवा। खुल जाई भाई, तू बैठो। स्टार्ट हो जाई प्रधान जी। अब चलो। चालू हो जाई, चलो। हाँ, चालू करो, चलो।